हमार बेटउआ पसंद बाटे कि नाई आपके? पसंद हुए तो बताई दियो, वही हिसाब से रिश्ता उश्ता तय तमाम करा जावा जा। का बात करत बाटिउ? पसंद? अरे, पसंद का बात न करा, बहुत ही ज्यादा पसंद बाटे आपका बेटउआ हम्मे, बहुत ज्यादा। आ हमरा बिटियावा का पसंद है, ऐसन हमें बुझात बाटे। हाँ पापा, ठीक कहत बाटे, पसंद हमहू के बाटे इनके बेटउआ। लेकिन बहिनी, ई कपड़वा तू कौनी मेर का पहिनत हयू? सूट सलवार तुहे पहिने का चाही, शादी नाई भा बाटे। शादी हुए के बाद साड़ी पहिने के चाही तुहे, साड़ी। तोहार कपड़ा इतना छोट छोट काहे बाटे? हे हमार हुए वाली सास, तुहे नाई मालूम? जानत नाई बाटू, मॉडर्न जमाना चलत है, मॉडर्न। तो हमरे इसे छोट छोट कपड़ा पहिनित बाटे, हमरे बड़ा कपड़ा नाई पहिनित बाटे। हाँ, आ शादी के बाद हमरे इहा पहिनब। हमार दादी बताई नाई है, हमार अम्मा नाई तुहे बताई? नो प्रॉब्लम हमार बहिनी, नो प्रॉब्लम, पहिन्यो, पहिन्यो। हाँ बहिनी लोग, आप सबके त मालूम बाटे, 50 लाख रुपया दियत है एकर बपवा, त पहिनबे करी चाहे जौन कपड़ा पहिनी, हम्मे का लिए दिया का बाटे। या बहिनी, बहिनी, हाँ, 50 लाख रुपया जियत जियत मरत मरत हम नाई देखे बाटेन। हाँ, बुढ़ापा से जवानी बीत गए, जवानी से बुढ़ापा, आ लड़िका से जवान होई गयन, आ जवान से बूढ़, लेकिन इकट्ठा 50 लाख नाई देखे बाटेन। यही बहाने 50 लाख रुपया देख लियब, ताकि मरे के बाद कौनो अफसोस ना रहे, हाँ, नहीं त। का भई रे अम्मा, बहुत ज्यादा ही खुश बाटे, कहूँ लॉटरी वॉटरी त नाई लाग बाटे? लॉटरी लगबे किया बाटे या बनवारी, लॉटरी लगबे किया बाटे। यतनी नीक जेका पतोह मिली, ओकरे लिए लॉटरी से बढ़ के और का होई सकत है? अब हमरा गाँव भरे में नाव चली कि मुनीराम के पतोह, रूपमती के पतोह छोट छोट कपड़ा पहिनत ही, छोट छोट। ई कौनो अच्छी बात बाटे रे अम्मा? देखत है, मोटकी साड़ी पहिनत ही, ललकी साड़ी पहिनत ही, दखिनहिया साड़ी पहिनत ही, त एनहु कहि दे साड़ी पहिनी है, साड़ी जाने। ई ललकी दखिनहिया के हुआ? वो हमार बड़वरकी पतोहिया हुआ बहिनी, बड़वरकी पतोहिया। अच्छा, त केतना बेटवा हिन तोहरे? ए बहिनी, उ कुल जान आ जान के तू का करबू? तू हमार बेटउआ पसंद बाटे ना, बस उहे हमरे लिए काफी बाटे, काफी। हाँ, ई त बात है, हम्मे बहुत ज्यादा यहाँ पसंद बाटी। तो बेटा बताई दिया, तू दारू वारू त नाई पियत है? दारू वारू पियत हुआ तही लागे बताई दिया। आ सिगरेट, गुटखा उटखा, ई पान सुपारी त नाई खात है? देखा, बुरा ना मानिया, लेकिन ऐसा पूछ लिया बाटेन। आ कुछ हुआ त बिटिया बियाही त जरूर पूछब कि नीक आदत बाटे, नीक ढंग बाटे हमरे दमदा के कि नाई। हे अम्मा, अम्मा रे, मने त एक बात हमें बताई दे, ये हमसे काहे पूछत है, हम कुछ खाइत पीत है कि नाई खाइत पीत है? आय, छोटुआ से पूछे के चाही कि हमसे पूछे के चाही? अरे दहिजरू, जब पूछते हईन, तब बताए नाई दिया था ढंग से कि नाई खाइत पीत बाटे, का मुँह चिदुरत बाटे, मुँह चिदुरू। लेकिन अम्मा, हमसे काहे पूछत हिन हमसे? कहूँ एने गलतफहमी त नाई होइगा बाटे कि दुल्हवा हम होई? अरे गलतफहमी होइगा है त होई जाई दिया, जब बियाहवा होई त पते चल जाई कि कौन दुल्हवा हुआ, कौन नाई हुआ। चुपाई मार के तू हाँ ना में आ जवाब दई दियो, जवाब जाने। ठीक है रे अम्मा, जैसे ते कहो। सासू अम्मा, हे सासू अम्मा! जरिया जाए, पानी आने गई कि धसाई गई ही, अबहिन तक पानी नाई लइके आई, जैसे कुआं में की भरे ही, नल नाई हईटे कहा। हाँ बहिनी लोग, मने देखत ही हमरे सास कई लीला, अबहिन तक लौट के आई नाई है। अब्बा जा कुछ बोल दियो ना, त उल्टा पटान बोली है अब्बा। गुड़िया के दादी, या गुड़िया के दादी, कहाँ आई हो भला भाई? नाई आई पनिया लइके अबहिन, मने मेहमान लोग के देखा यहाँ गला में आटा खटक गा बाटे पुड़िया। तू पानी भरे गा बाटू नला मई के, या नल गाड़े गई हो, कुआं खोदे गा बाटी, तुम्हें पानी नहीं मिला दादा अबहिन तक का। ए डैनियो बजाऊ, बजाऊ हो, घरा मेहमान आई ही, बाजाऊ ना हमसे, नहीं जाना तो नहीं बाटी। राम दे तू तो जियरा जार दियो एकदम जार, नहीं आई सन मेहमान आई आयु। आई तो बाटे हमार माई ना बनाओ, माई ना हमार बना नहीं जानत नहीं बाटी, तो टंगरी हम फाड़ दिया बाए। का हो रे नकटिनिया, का हुआ चिल्लात रहे, हैं? अरे तहूँ, तहूँ बहुत बरियान बाटे, बम्बई जाबे, बम्बई जाबे रे। देखा बूढ़ा, घरा बाटिन बिटियावा कई दिया खाए, अच्छा छेकाई हुआ त बाटे, त तू कायदे से रहो, कायदे से घरा मा। अब ना रहे के हुए ना, त डोली जा दूसरे घरे, अड़ोसी पड़ोसी के यहाँ चली जाओ, तनिक भर कम से कम शांति त रही हमरे गुड़िया के। हाँ, हाँ, हमार माई, तुही त गुड़िया के बारे में सोचत हई खाली तुही। हाँ, बाकी हम कहाँ गुड़िया के बारे में सोचित, हम कहाँ उनके दादी माई होई। चुपाई मार मार दई दे उनका लोगन के पनिया पी पी लिए, नहीं जा छुछुनी उछुनी चढ़ी ना, त तुही खम बखाना बच्चे से तुही का। हाँ, ठीक बाटे, आ ढेर हमसे पचरा ना गायो, नहीं जानत नहीं बाटियो। अब यही जग से तोहर हम खोपड़ी फोड़ दे फोड़, वही लागे छटकी ही गुदिया निकरी के। गजब है ललका जीजी, इनके घर मा तो अलगे बखेड़ा चालू बाटे। ससुइया पतोहिया कस बाजत है देखो, अब बूढ़ा के देखो कस दाची दुआरे बैठी है, दाची दुआरे। जैसे ही लागत है कुल खजनवा यनही के मिला बाटे। अरे ये तो दसवा के माई बनी जात ही जहाँ जात है। देखत नाई, अपने बड़वर्गी करे हुई है, अपने बड़वर्गी, अपने बेटा के बड़वर्गी। बड़े जने के देख रे, देखी नहीं, बड़े जने के पहचान में नहीं आवत है, इन्हों देख बरवरवा के रंग का लइके गए बाटी। कौनो बुरे इरादा बाटे इनके, नहीं तो बड़े जने के नहीं बरवरवा रंग का लइके जाती। हाँ, नहीं ताऊ। हे बाबू, हे भैया, हे हमार भैया, वनका लोगन का ना ताको, उनका लोगन का रोज का ऐसा परपंच रहत बाटे, रोज गढ़े रहत हई। हम्मै देखो, हम्मै तुमसे पूछे रहन भैया, तू जबबवा नाई दिहे, बताई दे भैया, कुछ पियत खात है अब कि नाई? नहीं तो बाद में जब बिटियावा से हम्मै पता चली कि दमदा हमार सिगरेट पियत बाटे, दारू पियत बाटे, गांजा फूकत बाटे, तो हमरे जियरा पर का बीती काव, जानत बाटे? बोल नहीं देता, बोल नहीं देता, कमीनहूँ, आय? इतना बोलन तू छोट होई जाबो, छोट। बोल दिया, बोल दिया, बोल दिया, छोटका भाईवा तोहर बड़ा नहीं होई जाई, जाने? ठीक बाटे अम्मा, ठीक बाटे, बोल दीत बाटे, लेकिन ते हमार बतिया सुन ले कनवा खोल के, लास्ट बेरी हम बोलब, ओके बाद हम कुछ बोलब बोलब नाई, चुपाई मार के बैठा रहब। हाँ, ये डेरा डारे आए बाटे, घरे नहीं जाबो, खाए पी लिया जल्दी से, आ चलो घरे चलो, जाने? हमो के यहाँ कौनो रुके के शौक वौक नाई लागा बाटे, जानियो, तोहरा ही कारण यहाँ बाटे, तोहरा ही कारण, नहीं तो हमें कौनो गरज नाई पड़ा बाटे कि यहाँ आई। ठीक बाटे, अब जात ना जनावा, चुपाई मार के बूढ़ा के बताई दिया कि कुछ नहीं खात पियत है, कुछ नहीं। बोला बाबू बोला, हमरा जियरा के सुकून मिल जाए, तसल्ली मिल जाए हमरे जियरा का कि हाँ, हमरो दमदा कुछ खात पियत नहीं बाटे। हाँ, ताकि जाई गौवा बहरवा तो यह कही कि हमार दमदा कुछ नहीं खात है, कुछ के माने कुछ, कौनो नशा नहीं करत है। हे चाचा जी, हम कुछ नाई खाइत पीत बाटे, जान्यो, कुछ का माने कुछ नाई। बस कब्बो दोस्त वोस्त दारू वारू पियाई देथिन त पियाई देथिन, नाई त हम कब्बो अपने पैसा से कुछ खरीद के नाई खाया बाटे ना आज तक। लेकिन बेटवा, दारू वारू नाई पिए के चाही, कुल गलत बात बाटे, जान्यो। अगर दारू वारू पीबो और पी के नशा में कहीं हमरे बिटिया के मारे लगबो त ई बेकार बात बाटे। तू ऐसन काहे बोलत हो? लेकिन हम तोहरे बिटिया के काहे मारे लागेन? अब काहे हम तोहरे बिटिया के मारब काहे? हम काहे तोहरे बिटिया के मारे जाई? हमार कौन हक बाटे मारे के? एकर बतिया गलत ना समझे, एकर मतलब ह बाटे कि अपने मेहरारू के एकदम महारानी कहतन, राखी महारानी कहतन, जाने तोहरे बिटियावा के। हाँ, हाँ, ठीक बाटे, ठीक बाटे, समझ गए नहीं। हमार दामाद बाबू तू बहुत नीक बाटे, बहुत ज्यादा। दमाद? दमाद? हम दमाद उमाद नाई होई। गजब का मजाक किया बाटे या बाबू, गजब का मजाक किया। अच्छा ठीक बाटे, खनवा खाओ, खनवा से रात है खनवा। खाओ हो, खाओ खाना, देखो हमार मम्मा बनाई है, बहुत नीक खाना हमार अम्मा बनावत है, इतना अच्छा बनावत है खाना ना कि खावा त उंगरिया चटबा उंगरिया। का कुल बतुआत है ललका जिज्जी, कुछ सुनाते नहीं बाटे। अब का करी कि इनके लोगन के बतिया सुन ली, ओके बाद जाके बड़की जिज्जी के बताई। आग लागे जाए, सुनात त हमरा नहीं बाटे, कहूँ हमार कनवा नहीं मशीन हुए, मशीन का? आय, कि इनके लोगन के अगवा फेंक दी, सुन ली कुल बतिया। लेकिन बड़की जिज्जी का अगर नाई कुछ बतावा गवा गए, बूढ़ा के पिछवा आवा गए वगैरह, बड़की जिज्जी देखबा की है रही। अगर बड़की जिज्जी पूछ ली कि हमरे कहाँ गए रहन, तो का बताई, बजा कुछ सुनबे न करेन। बस ऐसे हर बार के लगा फंसा के बताई दिया जावा जाई, और का बतावा जावा जाई। रहाई दे रहा, इतना टेंशन न ले, बस बताई दिया जावा जाई कि बगलिया वाले गाँव हम गवा गए रहा, आ बूढ़ा भी खाना वाना खात रही, हमरे भी खड़े होके ताकत रहन, ताकत। हाँ, एक काम करी तो बाटे, बतिया तो नहीं अक्का सुन पाएन, लेकिन वीडियोवा बनाई ली तो बाटे, ताकि इनके लोगन का थबड़ा तो बड़की जिज्जी देख लिए। देख लिया बड़की जिज्जी, इनका लोगन का मुँह देख लिया। यानी ई लोगन के लगे बूढ़ा आई है, देखो बैठ के खाना खाते हैं, देख लिया। ये हमार बड़की जिज्जी, हमन के गलत ना समझियो, बस बूढ़ा के पिछवा करत करत हमरे यहाँ तक चली आए बाटे। इहो सास पतोह के पचरा बाटे, देखो ये ससुइया पतोहिया लड़त हैं, देखो इन्हन का वीडियो बनाई लिया बाटे। ठीक बाटे, ए बड़की जिज्जी, हमार माफ कियो, तुम्हें बिना बताए हमरे भागी आए हैं। अरे माफिया मांग लियो, घरा जाए के माफिया मांग लियो, जानियो कौन जरूरी है वीडियो में मांगबो माफिया। अरे हमार ललका जिज्जी, यह नाते वीडियो में बोल दीत बाटे, काहे कि बड़की जिज्जी के अगवा ना मुँह नहीं हमारे खुली डर के मारा। बाद में यह बड़की जिज्जी कहिए, जब हम कहूँ जाबे त घरा मुड़वा उठा के नची है, अपना जाती तो बतैते नहीं है। तब रिश्तवा तय समझी हम, आए ओके समझी ओके। हाँ हमारे भैया एकदम ओके समझो, ओके, ओके वाला ओके। ए भैया, हीरा घतन तोहार बिटिया बाटी और सोना घतन हमार बेटवा। देखा था या, दोनों का जोड़ी बहुत नंबर वन रही, नंबर वन। ये हमार बाबू, रिश्तवा खातिर मुकरे हो ना, ठीक है बाटे? कबो नहीं मना करब, कबो नहीं। हमरे बिटिया का पसंद हुआ तोहर बेटवा, हमरे बिटिया का पसंद। हमार बिटिया नुअखे में तोहरे बेटवा खाली पसंद की है, इतना लड़का दिखाई ढारेन, लेकिन केहू को पसंद की ही नहीं है हमार बिटिया। हाँ, तो पहले हमरे बेटवा का नहीं पसंद करनी, तो हमार आइडिया रहा, डाई साई लगाए के बड़ा बड़ा कलर कराई दिहन, मेकअप वेकअप कई दिया है, तो लइके आए बाटियन। देखी बहिनी हमार चालाकी देखी। अरे तो यही थोड़ी ना कही तो बाटे हम गंगाराम के बिटिया होई, काहे कि गंगाराम जितना चालाक रहीन, वसे ढेर चालाक हम बाटेन। तबे कही तो बाटे गंगाराम के बिटिया होई रूपमती, हे नाही तो।